हमार ललना दूर खेलै ना जइहैं, हमार ललना दूर खेलै ना जइहैं, खेलै ना जइहैं, दूर खेलै ना जइहैं, हमार ललना दूर खेलै ना जइहैं, हमार ललना दूर खेलै ना जइहैं। खेलिहैं तो खेलिहैं ललना बाबा दुअरवा, खेलिहैं तो खेलिहैं तो खेलिहैं ललना बाबा दुअरवा। हाँ, खेलिहैं तो खेलिहैं ललना बाबा दुअरवा। आजी का जियरा जुड़इहैं, हमार ललना बहरे खेलै ना जइहैं, हमार ललना, हमार ललना दूर खेलै ना जइहैं। अरे कैसे है बहिनी, और आप लोग ठीक हो? अब बहिनी करवा चौथी होई गे, हाँ, खूब धूमधाम से मनाया गया करवा चौथी। अब का सुबेर हुए आज, आ तो बहिनी बस चाह मिले और बढ़िया जौन काली संझा कहिया करवन का फरा बनी रहा, वही बढ़िया फ्राई करा जइहैं, वही खाए जइहैं। हाँ बहिनी, जब तक बासी फरा ना खाओ बढ़िया कलहारी भूजी के, जब तक मन नहीं मानत है। हमका तो भैया तजवो नीक लागत, बसियो सुबेरे तब कहूँ जू भरत। चली बहिनी, देखी चारा पानी काट ली ना, जाई अब नहाए धोए के जाई, अपन छोटकी मंझली होरी अपन कलहारी कुल्हूरी के धरे हुई है, चाह पानी करी जाए, फरा खाई जाए। चारा काटत काटत बहिनी मैं कुल पिराए लागा। देख्यो बहिनी, हमारी नानी हुनका देख्यो, माई लोग हमारी 10-11 बज रहे, अबे तक का चाह नाश्ता तक का नहीं मिला माई लोगन से, तीन तीन जनी घर में घुसरी है। हाँ? यही माई लोगन के गुस्सा लागत है, आगी लागी जात जब 10-11 बजे लागत हो। हमका बहिनी, हम कहे दइत कि हमका चाह नाश्ता 8 बजे मिल जाए का चाहिए। 70 बार बतावा बहिनी कि हमारी भूख बहुत लागत, मगर बहिनी हमारी तीनी पतोहिया जान जान के हमका जौन है कलहरावा करती है। अरे सासू अम्मा, ई का कहतू है? कहाँ रहिस रे लोले लाल की नानी? अत्ते देर से मनाई, तीन के तीनों जनी मिला बा तक का हमका चाह नाश्ता नहीं दे पाई। देखो बहिनी, करवा चौथ होई गए कि हमारे बुढ़िया का नौटंकी शुरू होई गए। अरे अम्मा, हम तो चारा मशीन चलाइत रहन, हरियरी तिनिक हम कहन कतर लई, आ जौन है कि गैया वैयन का दई दई, छोटकी आ मंझली होइहैं, रसोइया मइहाँ मांग ले तू ना चाह नाश्ता। मटका, अब चाह नाश्ता करे के टियम है, इत्ती समय 11 बजी रहे, हैं? अब 11 बजे वाले हैं, अब खाना का टियम है, चाह नाश्ता के टियम चली गए, अब लाओ खाना, जाओ मांग के लाओ जाए, तुम यहाँ खड़ी खड़ी मैं मुँह ना तकाओ कि हमका उठ के आए परी, खाना लिए का परी। अरे जाई दे सासू अम्मा, तुम तो और जौन है कि अच्छा बैठा चुपाई मारा हियाँ, जाई था। सुबेरे सुबेरे मरती सत्यानाश है, पूरा दिमाग खराब करके रख ही देती है। का भा अम्मा, काहे मुँह बनाए बैठी? कौनो बात भय का घर मा? आइ गए मेहर बसाऊ, तुमहू पंचे कम नहीं ना, अपने नानी हुनका समझाई लियो। जब 8 बजे खाना कहि देई तो मतलब 8 बजे हमका नाश्ता मिले का चाही, खाना मिले का चाही 10 बजे। अब 11 बज रहे हैं, अब नाश्ता तक का नहीं पता, खाना का जानी कहीं मिली। अब बताओ, खाना खाए के बेरिया तो नाश्ता कहती मोटकौ ले आई। अरे अम्मा, भूख लागी रहा तो बताई दीन कर अपनी तीनी पतोहियन से, बनाए बनाए दे दिया है, एक मनई खाना ना बनाए के दे पाई है। हाँ मेहर बसाऊ, अपने नानी हुनका तुम तो समझाइयो ना, डेरात जैसे हम तो समझौता है, हमका जौन समझावे का रहा था। ये हमार अम्मा कबो न सुधरी, पतोहियन से कबो कबो गुस्सा होई लीन करो अम्मा। दिन भर काम धंधा में यहाँ लागी रहती तीनी पतोहिया तुम्हारे घर की, तो कबो अच्छे से राजी खुशी से बात कई लीन करो। अब बहन काल करवा चौथ मइया तुमका कितना बढ़िया अच्छे से करवा चौथ करवाइन, सजवाइन धजवाइन, सब कुछ करवाइन। आज तीनी पतोहियन का चिल्लाई रही, तीनी के ब्याह होई गई तब। जा तुम तीनी जने मेहर बसाऊ, तीनी जने अपनी अपनी मेहरियन का डांट धमक के रखे नहीं सकतू। सरपा चढ़ाए रहे, सरपा, सरपा बैठा के नचाओ। हाँ? तो का करी अम्मा, 2 दिन का अंत का अपनी अपनी मेहरियन से लड़ी का? अरे 2 दिन का अंत तिनिक प्यार प्रेम से रह लिए दिया, नहीं तो फिर बम्बई वापस जाए का है। एक तो बड़े कहे सुने तुम बोलउबे भाई। देख लिहा बहिनी, यही का, ये हमार सपूत आही, सपूत। मेहरियन का साइड लिया था, मेहरियन का, मेहरियन का सरपा चढ़ाए, देवी बनाए के सरपा नचावत है। अम्मा कुछ ना आए के लिया था, महतारी कुछ ना आए। ये अम्मा, फालतू में यहाँ दिमाग अपन ना खराब करो, हमारा दिमाग ना खराब करो। 2 दिन का आए तो चैन से जी लिए दियो, नहीं हमका वापस जाए का। अब 2 दिन में यहाँ शांति से रह लिए दियो, कर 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 ना लगाओ। ये सासू अम्मा, चाह फरा ले लिए, सब जने एठे बैठ के चाय पी लीन जाए, फरा खाए लीन जाए। ई का लोले लाल की नानी होरी, जब तुमसे कहा कि हमका अब नाश्ता चाह ना चाही, तो ई बासी फरा लइके आई होय। खाना वाना कहा नहीं बनाया, कहा 11 बज गई। अरे सासू अम्मा, अब अतने फरा रखे हैं भाई, कलहारी फ्राई करके पहले चाह वाह पी लीन जाए, अपन जौन है कि भूख लागी तही बन जाई संझा तही। अब इही पेट भर जाई, एक घान पूरी कढ़ाई के भाई फरा बचे धरे हैं। अब चाह फरा नीकिन लागत बासी करवा चौथ मइहाँ। अब नीक का खाना वाना कहाँ को खात सबेरे। अरे वाह, अरे ला हमका दिया यार, चाह दिया, फरा दिया, हमका तो बहुत पसंद है। हाँ, तोहिका काहे ना पसंद रही है मेहर बसा, तोहिका पसंद जरूर रही है। हाँ? ई चुप्पे हमारे। बहाय के प्लेटे उठाए के तुम्हें पज्जन के तीनों जन के मुँह पर मरबई। ये बूढ़ा टूढ़ा, खाए चाहे ना खायो, आ ज्यादा अंग्रेजी ना झाड़ियो, अंग्रेजी। नहीं हमें पंचन का बुआला आवत है। सास सास के अदब लिहाज कर रहे न अब्बे। बोली घुघुट्टा हलो ले ललकी नानी, का करिहै रे? का करिहै तोय? सास के ऊपर मने हाथ उठइहै? ये बूढ़ा, जब जरूरत पड़ी तो इहाँ करे का पड़ी। देख लिहा मेहरबसा, तोहरे मुँह मा घिउ जमिगा, घिउ। बोली नहीं सकत तो मेहरिया का बोली रही? हैं? डाँटी धमकाए नहीं सकत है, दही जमाए लिहिस मुँह मा दही। अब का बोली हम अम्मा, तुम ये भी तो बताई नहीं करतू है। अरे चाह फरा लै आई तो चाह फरा तो सबे केउ खाता बासी फ्राई करके, इमे कौन दिक्कत होई गई? ये बूढ़ा टूढ़ा, ऐसे सुन लियो, खाए खुआ खाए लियो, नहीं तो खाना ना मिली तुमका दिन भर। अब ये फरा से हाथ धोइहा, चाह से हाथ धोइहा, आ खाना ना मिली तुमका। अब तो फिर भी इतना करके लायन हम पंचिया। हाँ, या घुघुटाही हमका बनाई के ना दे, जैसे हमार हाथ कटिया है ना, तो हम बनाई ना सकबै। अब हमरे इतना बूत जांगर है घुघुटाही, तो हमका धमकी दिया कर रहाई दिए, बनाए के हम खाई लेब अपने जांगर भर का। सासू अम्मा बहुत होइगा, बहुत नौटंकी झाड़ी लिहा। खाए खुए त सूधे सनाए बैठ के अपन चाह फरा का नाश्ता कर लिया, थोड़ी देर में अपन खिचड़ी चरी बन जाई। अब इन संझा तक पूड़ी खिचौड़ी और करवन मइहाँ सब कुछ, फुलौरी बड़ा फरा सब कुछ खाबे भाई। आ ज्यादा ना खा तेल मसाला, नहीं पेट खराब हो जाई। फरा खाई लिया, अब खिचड़ी चरी बनाई दीन जाई घंटा 2 घंटा बाद। मोटका बनावत बनावत बनउबा करिहा त खिचरा बना के धरिहा हमरी खातिनी। खिचरा हम खाबै, अब कुछ घर में नहीं, अब राशन पानी बचा, खिचरा खवइहैं मोटका। मरीज आहिन जैसे कौनो मरीज। अरे सासू अम्मा, हम तो तुम्हरे बुढ़ापा का देख के तुम्हरे सेहतमंद के हिसाब से कही तो खिचड़ी बनाई लेब, अपन तुमहू खाई लिया थोरी थोरी, लड़िकवो खाई लिहैं, हमहू पंचे खाई लेब। काहे कि संझक तला भुना सब खावा का ज्यादा नुकसान करी, ई खातिन कही थे। आ ना माना तो फिर जौन कहा जौन बनाई दीन जाए। नहीं तो दुनिया भर के नौटंकी करतू है। अब फरा बनाए के लायन तो हमका पंचन का बैठ के चाह नाश्ता कर ली दिया, तुमका करे है करो, नहीं ना करे है ना करो। हम पंचे कई लियाबे चाह नाश्ता, वही के बाद तुम्हारी खातिन खाना बनी, जौन कहा जौन पराठा पूड़ी उल्टी दियाबे, चाहे तुम्हारा पेट खराब हुए चाहे जौन हुए, फिर अकेले मरियो फिर। नहीं तो समझे समझे में नहीं आवत है। बूढ़ बुढ़ापा शरीर ही नहीं कि जौन नॉर्मल खाना खाए। का करे का बड़कई जिज्जी बुढ़िया कहिया, जौन कही बनाई दीन जाई, मरी फिरी, ललाई फिर चिल्लाई जब पेट पिराई तब। अरे यार पिंकी के अम्मा, तो हमका तो चाह नाश्ता दई दे कम से कम। नहीं खाए नहीं अम्मा, ना खाई दे, चला हम पंचे सब जने बैठ के खावा जा चाह नाश्ता, इनका बैठाई दियो, भूखन मरे दियो। देख लिया बहिनी होरी, चलनी तो चलनी सूपा बुआला लागा। जा जाइका खा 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 लिया, जाइका भरा का भर लिया, हमारे आँखिन के सामने से लई जाओ फरा। नहीं बहन पकड़ब थरिया उल्टी दियाबै यही ठाई। थोड़ा ज्यादा उल्टा उल्टा के नाम ना लिया, नहीं बहन तुमका पकड़ब हम उल्टी दियाबै। ले पिंकी के पापा तो अपन चाह पी ले, फरा खा, इनके चक्कर में बैठे रह दियो। देखियो बहिनी, देखियो हमारी पतवा है, ये हमारी पतवा है, आही सर पर चढ़ के टंडा मचावती टंडा।